अरे कोनो बियाह कइ के मेहरारू नहीं लावा हन, मोहार चकाए हो, मोहार चकाई दीत है हम। अच्छा ठीक है, दीत हन। भाई, अब जीवन में हम का बताई, गन्ना महक लिए पर ठीक है, लेकिन तुहाँ लेटरिन बनवा के ना बोलउबे हम। लियो, लिया के लियो आपन। चले नेताजी, अब ई समझे नेताजी कि घर द्वार तो बाप दादा बनवाएंगे रहे हमार। हाँ। पहली बार जीवन में अपने कमाई से हम कुछ बनवाए हैं, तो हम सोचा ओकर उद्घाटन नेताजी के हाथे होए। देखो, आप सबकी सेवा में सदैव हम तत्पर हैं, बस बेटा थोड़ा जल्दी करिएगा क्योंकि दो चार जगह हमें खुद जाना है, हैं? जल्दी है, जल्दी है नेताजी, चला है। आवा दरोगा जी। अभी समझ ले नेताजी कि पूरी जिंदगी मेहनत करे के बाद मा पाई पाई जोड़े, मेहरारू चीज गहना बेचन, खेते में जाके बाली बीन के तब ये काम बनवाए पाए। नहीं, नहीं बेटा, देखो, संघर्ष ही जीवन है। हाँ, कहाँ फीता काटना है बताओ? या, यही वाला। कैंची लाई थे हम, कैंची लाई थे। ए मुन्ना, इधर आओ तो। हाँ, का भवा नेताजी? एक बात का तू हमें जवाब दियो। हाँ। जौने दिन हम सांसद नहीं जाए, सांसद बंद हो जात है। अच्छा। विधायक प्रत्याशी हन, मात्र तीन वोट से यार। अच्छा, तीन वोट से जीता हैं आप? नहीं यार, मात्र तीन वोट से। तीन वोट से? पाए रहेन यार तीन वोट, नहीं तो आज हम विधायक होए, तोरे सब आगे पीछे मेरे टहरते, और तू लेटरिन का उद्घाटन करावे लावा हो यार। तू इधर खड़ा हो यार, नहीं कोनो गोली मार के चला जाए हमें। नेताजी, हमरे रहते हुए गोली मारे तो बड़ी दूर का बात है, तोहार केहू बाल नहीं बांका कइ सकत। अब लियो, सूप बोले, सूप बोले, चलनी बोले। चीज देख लियो, गोली कैसे खुद है। अब इनके रहते हुए हमें केहू गोली न मारी। हाँ। और दोबारा हमें बुलाओ ना, ये सब काम करे के ताईं। कोनो वजूद है, अपन इज्जत है। ए नेताजी, अब देखो कौनो चीज नवा आवत है, ओकर उद्घाटन करे के पड़त है भाई। केहू देखो मुंडन हुआ तो उद्घाटन करे जात है। आजकल तो स्टेज पर दुल्हा चढ़त तब वो फीता काट के उद्घाटन करत है। तो मिस्त्री नंगान है, उद्घाटन कर देते हो। अरे यार, ओका डील करो यार, मिस्त्री तोरे ठेका लेहे हन यार। अच्छा नेताजी, डांटिन डपट दियो, तोहार दबदबा है पूरे क्षेत्र में, हो सकत मान जाए, उ जाए नहीं देत बांदर भाई बिना उद्घाटन के। अरे यार, अब यहू सब करबो यार। हाँ, हाँ, चलो। सुनो एक, अब की हम खड़ा होब तो वोट हमहिन का दियो, सब परिवार। हम तो हरदम दीत है। ए मिस्त्री, ये बताओ कि केहू गरीब दुखिया के रहा देबे हो तू सब है कि नहीं? काहे के देश में बेरोजगारी है, मिस्त्री हेले ना को नहीं मिलत, दिहाड़ी चाहिए 650 रुपया। अब वो जो हगे के जगह बनवाए तो काहे नहीं हगे देत हो? कौन खैया सा उद्घाटन के लगाए हो यार? जा बाल्टी लोटा लेके हगो यार, देखित कस करो किया है। अब खड़ा रहबो। अरे हे विधायक जी, हमार बात सुनो बहुत ध्यान से। और जवन तू तीन वोट पाए रहो, ओमन से एक वोट हमरो रहा। और तू बेईमान ससुर हमें अकिल बतावे आवा हो। और सुनो, तोहरे अस बेईमानो हम कहूँ नहीं देखे हन। वोट वाले दिन जो रात में 12 बजे आए रहो, हमें 500 रुपया के नोट और एक शीशी दारू देके गए हो है। वो 500 रुपया के नोट तहार नकली रही। हम कहे चलो कौनो बात नहीं, हम दारू पी के संतोष कर लेबे, दारू है तो सब कुछ है। अच्छा चुप रहा, चुप रहा। हाँ, लेकिन वो दरुइयो तहार नकली रही। बात करो, ये पर्सनल बातें भैया सब समाज में नहीं कीन जात। हाँ। शाम के मिलो। बाबू, हाँ। इधर आओ। देखो, केहू गरीब दुखिया कमात है अपने पापी पेट के लिए, बाल बच्चा के लिए, दिन भर मजूरी करत है घामे मा, तो इनके नियग होत है, इनके नियग ना काटो, दियो इनके नियग। कतना है तोहार डिमांड? 1100 रुपया मात्र। अच्छा, तो दियो फिर। अब नेताजी, 1100 रुपया हम कहाँ से लउबे? और 1100 रुपया हमरे पास होबे करते तो हम खुदे न दे देते, का करे आपका बुलाइत। हम तो सोचन आप अइहैं, फीता कटिहैं, 1100 रुपया इनका देहैं और हम लेटरिन अपन यूज करबे। अब देखो नेताजी, बाप दादा हमरे बनवाए चला गए गुमटी सुमटी, सिर्फ सीट बैठा हमरे पूरे जीवन में कमाई लाग गई बात है, हम कंगाल हो गए। हमें लोग मिसयूज करत है। अबहीं तक हम समझत रहन कि जनता के प्यार आ, हमें उद्घाटन मा, शादी मा सब बुलावत है। अतरा अतरा कार्ड बोझन रखा रहत है, शादी कार्ड। हम अक्को मिलक नहीं जानित, फिर भी ओकरे दरवाजे पहुँचित है कि जनता के प्यार है। एक लड्डू मात्र खाइत है, 1100 रुपया, 2100 रुपया, 5100 रुपया लिखाइत है कि जनता के प्यार है। लेकिन नहीं, ई सब पैसा ताई हमें बुलावत है। तो तोहरे उद्घाटन मा 1 रुपया न दियब हम, और उद्घाटन हम करबे न करबे। सुनो मिस्त्री, लेव तो 200 रुपया और जाओ, दुई शीशी आज लगायो, चिखना खायो और अगले चुनाव मा हमहिन का वोट दिहो और दोबारा एकर सबके उद्घाटन करे के हमें ना बुलायो। अगले चुनाव मा 1500 रुपया तोहे रात मा दे के आवा रहन कुल घर का, तीन वोट रहा तोरे घर मा, कई वोट दे रहे हो? दो ही वोट। उनका बात छोड़ो विधायक जी, सुनो हमार बात। अब पैसा देहे तो कुछ ना कुछ हमें बताहन के चाही। हम तो सुनेन है कि आप जब कहूँ निमंत्रण मा जात हो, आपके साथे चार पांच बाउंसर जात है। जात। और वह ठूस ठूस के खात है, तो जनता के तरफ से आपके बहुत दयनीय स्थिति है। देखो, अब उतना हमारा बजट नहीं रह गवा है। सरकार से निवेदन के हनिया देखो। सस्ता पुलिस वाला, गोली से पातर है। हाँ, हाँ। सोए रहा है, सो, ए भैया पुलिस वाले, ऐसे रहबो, कोनो गोली मार के चला जाए, ऐठा परा रहबे हम। चलो, उद्घाटन नहीं करे का है, दोबारा ना बुलाओ हमें। हरामी। अरे मिस्त्री महाराज, तोरे हाथ जोड़ी गोड़े गिरी, मान जाओ, काहे का खैयस पाले हो कि उद्घाटन कराई लेटरिन के? देखो, उ हमार नेग होत है, और ओकरे ताई हम रिसियाब। और बात रही दिहाड़ी के, तो तू एक्को दिहाड़ी देहे हो हमें? मेहनत तो हम केहे हन। चाहे तू नेग दियो, चाहे केहू बलाए लाओ, उ ना करो। पूरे जीवन के कमाई हमार लाग गए बा सीट बैठावे मा। और 3 फुट के पाइप लावा हन, 3 इंची वाली। इतना तो करबे करो। देखो, हमार बात बहुत ध्यान से सुन लियो, चाहे तू उद्घाटन करो, चाहे केहू बला के लेके आओ, और तब तक हमें हमार हलाई ना दिया, हम एकदम से मुर्र मार के हम परा रहबे। यार। अच्छा ठीक है, हम केहू बुला के लेके आए थे उद्घाटन के ताईं फिर से। कवन मिस्त्री हम कह दिहन कौने समय मा। हम हटब ना आज यहाँ से। हाँ, हाँ, प्रधान जी, अभी समझ ले प्रधान जी कि घर दुआर तो बाप दादा बनवा के चले गए रहे हैं, लेकिन पहली बार अपने जीवन में अपने कमाई से मेहनत कइके कुछ बनवाए हैं हम, और ओकर उद्घाटन करे के बा। बहुत जने हमसे कहिन विधायक का बुलाए लियो, हम कहें विधायक सार के आए, हमरे प्रधान, हमें तो सब कुछ है, नेता मंत्री विधायक सब हैं, और आप उद्घाटन करबो तो हमार जीवन सफल हो जाए। काहे न करा जाए, गाँव के विकास हम तो चाहते हैं, चलो। अभी समझ ले प्रधान जी, पूरे अपने जिंदगी के कमाई हम एमन लगाए देहन, एक एक पाई जोड़ जोड़ मेहरारू के गहना गुरिया बेच के। आप उद्घाटन कर दिहे तो पूरे चौहद्दी में नाम हो जाए हमार। आवे प्रधान जी, आवे, आवे। या, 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 यही या। कैंची लाई है ना, ये फीता काटे के है बस। का वाय हो, का वाय बनवाए हो? अब प्रधान जी, घर दुआर बाप दादा बनवाइन गए रहे हैं, एक ठो 3 इंच के पाइप लायन है, 3 फुट, एक ठो सीट बैठाए दिहन मिस्त्री से, और लेटरिन होइ गवा बा, यही के उद्घाटन करे के है। हम कैंची लेके आए थे प्रधान जी, हट बे। ए, सुन, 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 सुन। का भवा? ई बताओ, पूरा गांव वोट दइके हमें प्रधान बनाइस, तो हमें उद्घाटन के ताईं बुलाया हो, वहू लेटरिन का। हम यही लायक का रह गए, एलएलबी करे हन। प्रधान जी, का करे इनका बाटे, सिर्फ फीता काटे के बा और मिस्त्री के 1100 रुपया दे के बा। ना, हम लेटरिन के उद्घाटन ना करब, हम जाइत हन। ए प्रधान जी, या मिस्त्री हमें यूज नाहीं करे देत है, 3 दिन होइ गए बनवाए, कहत है जब तक उद्घाटन न होए, 1100 रुपया न मिले, तब तक यूज न करे देबे हम। तू गाँव के प्रधान हो, तार मान सम्मान है, थोड़ा डांट दियो, हो सकत मान जाए। चलो देखी तहन, डांट दी तहन। हाँ। का मिस्त्री, ऐसी का बा होत बाय? देखो प्रधान जी, हमें तुमसे बहस ना करे के है। हमारी नियत होत है, ठीक है, हमें 1100 रुपया चाहे तू दियो, चाहे ये दिए, और तब फिर आराम से हमार दिल खोल के हगो, हमें कौनो टेंशन नहीं है। और सुनो, तुम्हें प्रधान बना, हमारा बड़ा योगदान रहा है, 70 सीसी हम खुद अपने हाथे बांटे हैं ना। अब सोचो, आपन धन केहू के बांटे में कतई तकलीफ होत है। हाँ, वो तो होत है, ये है, सही बात आए। ऐसा है, दुई जने का आपके मैटर है, और आप दुई जने सुलझाओ, हम चली तहन। ए, चलो, चल ले। प्रधान जी, समझा दियो। नहीं, अब ना हो पाए, समझाए पाए तो जो समझाए, चलो। अरे मिस्त्री, अब तो मान जाओ, 3 दिन से छकाए बैठा हो। अरे 3 दिन हो चाहे 5 दिन हो यार, 1100 रुपया तू निकालो, अघाए खगाओ यार, हम जाए अपने घरे। बहुत नगढिठ मिस्त्री हो तू। अब चाहे जौन समझ लियो, जब 1100 रुपया दो तो हियाँ दिखाए पड़े, ना दिखाए ना पड़े। अरे यार मिस्त्री, बहुत उल्टवासी बतलाते हो यार। पैसा हम लगवान यार, पाई पाई जोड़ के सीट लायन, 3 इंच के पाइप लायन, 3 फुट के, अब तू छकाए बैठा हो। ये मेल थोड़ा होत है। देखा, गरमाओ ना, फिर से तुम्हारे जनरल नॉलेज के लिए बता दी कि तू 18 दिन का दिहाड़ी हमें ना दे हो। अरे यार, एक ठो सीट बैठा, हम तू 18 दिन लगा दियो तो हमार गलती है? अब यहीं खड़ा रहो चाहे बैठा रहो, हम जाइत हन। जब पैसा होए तो आउबे, नहीं ना आउबे, साल 2 साल में कमा के आउबे तो फिर जाओ तू यहाँ, हटाओ। हाँ, और पैसा लेके आए हो यहाँ, देखित कई महीना तक तू ना आओ तो। हेलो, अरे आज जाओ सार, कौनो उद्घाटन करे नहीं आवा, एक काम करो, टिफिन हमार भेजा दियो। नाही, हम लेटरिन छोड़ के ना आउबे, जब तक ये ससुर हमार 1100 रुपया न दई है। हाँ, एक ठे मूरी धर दियो और एक ठे रोटी, बस थोड़े खाबे, नहीं नींद लाग जाए, सारे हमें ढकेल के हग मारे। अरे अब तू एके सब पर टेंशन ना लियो, हम यही लेटरिन के सामने बैठ के खा लेबे, कोनो हमें हेडेक ना बा। हम एक पैसा ना घिनाइत यार, तू हमरे सामने हगो, हम खा लेबे। हाँ, ये धारा खाते भेजाओ खाना। सारे यस दलिद्र है कि लेटरिन बनवा ले हैं, उद्घाटन नहीं करा सकते। यह कहाथिन भैया कि किस्मत से ज्यादा और समय से पहले केहू कुछ मिलत नहीं। 3 दिन होइ गा लेटरिन बनवाए, लेकिन तब्बो डिब्बा लेके खेते में जाए के पड़त है हगे। यही दुपहरिया में चिर्री गिरत है भगवान, दुपहरिया में झाड़े न लागे। ई पेटो खराब है एकदम से। केहू आवत तो नहीं ना? कौनो मेहरारू आई नहीं, बेइज्जती हुए कि लेटरिन बनवाए पावत है। बैठा रहो मिस्त्री, तुहूँ जिद्दी हो तो महूँ जिद्दी हन। नौता हकारी खाए खाए पेट खराब होइ जात बा। अरे गोहार लागो, गोहार लागो, हे मिस्त्री, गोहार लागो, हे मिस्त्री, हे मिस्त्री, आग लाग बा, गोहार लाग बा एकदम। कहाँ? अरे सब गेहूं बर जात बाटे। अरे जल्दी चलो, बड़ा नुकसान होइ गवा, एकदम आग बुझाए वाली मशीन आई बाटे। आओ, आओ, ये निकल ले जल्दी। अरे मशीन आई बाटे आग बुतावे वाली, एकदम चर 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 बरत चला जात बा, इतना ऊपर तक का लूक उठा बाटे, दूसरे गाँव देखात बाटे। तू हियाँ सोत हो। अरे सब परेशान है, पूरे गाँव मिलके हुआँ गवा बाटे। मिस्त्री अउ ससुर हमें चूतिया समझे हैं का, नियक दिया बा हम। जाओ हेरो कहाँ आग लाग बा। सबसे पहले लेटरिन में हगब। हमार नियक 1100 रुपया। दियाबो तब भाई हगे दिया बाप। अरे मिस्त्री यार, तू यहाँ कहाँ बैठा हो? यार, एकदम नड्ढी टोई गवा हो तू। दोनों मेहरारू लेके आवा है, मोहरार छका के बैठे जा। अरे, कोनो बियाह कइ के मेहरारू नहीं लावा हन, मोहार छकाए हो, मोहार छकाई दी तुहैं हम। अच्छा, ठीक है, दीत हन। भाई, अब जीवन में हम का बताई, गन्ना में हग लेबे, ठीक है, लेकिन तुहैं लेटरिन बनवावे के ना बोलउबे हम। लियो, नियक लियो आपन। यही 2-4 दिन पहले कह ले होते तो तहार कितना फायदा रहा। जा भैया, हम हगी अघाई के। हाँ। जय राम। जय राम। और अपने खुशी से 70 रुपया दिया चाहा तो दे सकत हो, हम मना न करबे। ए महाराज, जाओ अब। हाँ, जाइत बाटा, कई दिन होइ गए हो मेहरारू गदहरन के मुँह नाहीं देखे।